को छोटका। का दीदी? तैयार होइ जाऊ, दीदी के यहाँ चले के। हम सभे गरीब गरीबे रहि गई है। और दीदी तो बहुत सुनत है, बहुत महाजन होइ गई, बड़ा वीआईपी घर और बनवाइ लिहे हैं। दीदी वीआईपी घर बनवाइ लिहे हैं? हाँ, वीआईपी घर बनवाइ लिहे हैं। और कई ठे सड़िया उड़िया भरे हऊ? लिहे है पाँच छः सात ठे। पाँच छः सात ठे लिहे, चलो ठीक बा है। दीदी बिना लिहे है ना? दीदी बिना लिहे हऊ, और अपना के पहिरे उहिरे बिना? अपनो के लिहे है, तोहूँ के लिहे है। चलो ठीक बा है, चलो तब 2 दिना रहवाए। 2 दिना मवाइ जाए की? अच्छा, तो 2 दिना मवाइ जाए, उनके देवाइ जाए, बेगिया तो कुछ हल्कुर होइ जाए। हाँ, बहुत वजन बा दीदी, वजन बा है। हाँ। उठाई देई का तोहरे मुड़वा पर? उठाई दे। हाँ? उठा दे मुड़वा पर ले ले। चलो उठाई दे। एक रोड बढ़िया है, हमारे बैगिंग में कचरा लग जाए। हाँ, ले। बरसात के समय बा। चली? चला देखाई दीदी कितना अमीर होइ गई। हाँ, चला देखत जाई। चला दीदी। चला। चला देखाई दीदी कितना अमीर होइ गई। हाँ, सुनत है बड़ा उनकरे घरे कहत रहिन ने कि नौकर चाकर लग गवा है। नौकर चाकर लग गए हैं? हाँ, कहत रहिन ने, हमरे घरे बड़ा नौकर चाकर लगा है, नौकर खाना बनवत ही, नौकर बर्तन माजत ही, मनई रखे हैं। इतना अमीर होइ गए हैं? इतना अमीर होइ गए हैं। और खाना बनावे बिदा कहत रहिन मनई रखे हैं। बाप रे, हमने तो गरीबे रहि गए दीदी। और हमसे देखा तो गरीबे रहि गई है। हमने के मड़इये बा। मड़इये बा है। चला देखाई दे। चला। बड़ा वजन बा। दुनो भौजी बतावा आवत हन, काले फोन करे रहिन कि दीदी आओ, आज दुनो भौजी आवत हन। चली भौजिया ना कुछ जुगाड़ कइले, कुछ खियावे पियावे के का, चली लियाई बाजार से बढ़िया बढ़िया सामान लइ आई। चला झोरा ओरा लेके बैठी है, सोचत है कि एक आध किलो पनीर लइ लेई और ओथा लइ लेई, वो बासमती के चावल लइ लेई और पनीर लइ लेई, पूड़ी, सब्जी, सूखा पनीर, कुल अपने भौजी हरन के खियाए पियाए दी, तब हमार भौजी हरे मस्त रही कि अब चली, अब वैसे सादा गोदा थोड़ी खियाब अपने भौजी हरे। हमार भौजी हरे भला गरीब हइन, कहाँ देखे वने भौजी हरे, कम से कम खाए रही नंदिया के यहाँ तो जनिहे त इतना बढ़िया हमार ननद हइन। अब ओने बेचारिन त खुदई गरीब हइन, ओहन के मड़ई डिड़ई बा, हमार नैहर अइसन बा कि ओहन के मड़ई डिड़ई बा, घर दुआर त बा नाहीं हमरे नैहरे। अब आन से बताइत नाहीं, हम इतना बड़कवा है, ये पर नैहरे पोजीशन नाहीं बताइत कि ओहने के मड़ई बा, ओहन ऐसे खात जियत। हमार भौजी हर आज आवत हैं, अपने भौजी हरन का आज हम बहुत बढ़िया भोजन बनाउब चुनाउब खियाउब, जात ही हम बाजार करे, जात ही कुल सर सामान लइ आउब। चला दीदी। चला। आए तो गए हमने। आए तो जात गए, सही महाजन घर द्वार बनवाइ लिहे हैं हो, वीआईपी। हाँ दीदी, देखत हऊ कितना और बढ़िया घर दुतल्ला घर बनवाइ लिहे हैं। हाँ, देखत हऊ। ओसे सही हमरे सब के मड़ई मड़ई रही है, गरीबई है। तो कितना मजे घरवा बा, देखत हऊ। हाँ, देखत हऊ, बहुत भारी घर और बा है इनकरे। हाँ। तब का करे, हमरे सभे के गिनई हो जात ही, तबे हमन के ऐंठत रहत ही। हाँ। गरमात रहत ही, जब गरजात ही घरे। तबे की इतना घर उनकर रुआब मिलबई नाहीं करतई। तबे घमंडे में रहत ही। हाँ। चला दीदी, चलाए। चला देखा जाए उनका चाल व्यवहार कैसन रहत, उनकरे घरे आवत जब 2 दिना रह जब, तब ये पता चल जाए। चला देखाए। घरवे भरे से नाही। चला। इतना अमीर होइ गइन, बाप रे। हाँ, इतना अमीर होइ गई हैं। आवा, इतना वजन बा, मुड़ पिराए लगा। चला दीदी, आए तो गए हमने। अब आए तो गवा, देखा था। कितना बढ़िया घर बनवा ले हैं। उतार दीदी, बहुत वजन बा। दे, उतार दे, थक गई हो, बुक हो ना? हाँ, थक गए। चला भाई, भाई। और देखा था, घर में तख्ता, तख्ता लगा है पूरा, देखा था, नीचा खटिया पूरा वीआईपी, पूरा पंखा, घड़ी, पर्दा देखा था, इतना वीआईपी लगा हुआ है। घर में कुल पर्दा लगवाए हैं। कितना बढ़िया लागत है घर। हाँ दीदी, तो देख देख हमने का करेजवा जला जाता है। हाँ। अरे हाँ भौजी हरे आ गइन का दुनाव जानी? हाँ, पालागी। बड़ी रह, खूब निके रहा। पालागी दीदी। मस्त रहा, मस्त रहा। चला, बैठ, बैठ, बैठ जा, जा, बैठ। फोनवा करे रहो त हम जोहता ही चली गए मार्केट। तू बैठे दीदी। तब चली गए मार्केट जानू। चला ठीक बा, चली गई रहू, गई रहू, हमन के जानत रहू, आई हम जानत रहे, हम एक मारी बाजार चली गई, मार्केट में चली गए। हम ना बतिया सार सबका तू। हाँ। अब खुशी के मारी हमसे रही ना जात रहा भौजी हरा। अच्छा। खुशी के मारी आज हमार दुनो भौजी आई हैं। बेगिया धई दे भौजी। हाँ, धई देत हई। चला, कहाँ जवन एक टांगा है। धई दे। चला, धई देत हई। ओहो भौजी, इतना बड़े के हे टाली ले, का करब बेगिया, का करबू तू सभी? सामान बाटे, कपड़ा बा। अरे ओम्मा कपड़ा बा, साड़ी बा, धोती बा, छह सात ठे साड़ी बा है। का करत जाब छह सात साड़ी? कहत रहो कि आउब एक दू दिना रहबै। अरे दीदी, एक दू दिना रहबै त बढ़िया लागे, मन लागे त चार छह दिना रह जाबै। हाँ दीदी, यहाँ अच्छा लागे त हमने रुक जाबै एक महीना। सबके बेग लई लई बतावे, बड़ी बड़ी चली हईन भैया। ये सभी आई हईन हमरे घर मा रहै का? का बा दीदी, तोहे नेवर लागत का हमने आई है? नाही, नेवर नाही लागत है, भौजी हरा हो, का कहे हमरे नेवर लागे? भौजी हरा हो, का करे नेवर लागे? चला ठीक बा, बढ़िया, तो जाई पानी वानी ले आई। जाई लेते पानी उनी दे पिया तू जा। ले आओ पानी। जा, ले आओ पानी। पियासो लगी बा ना दीदी बहुत। कहो छोटका। हाँ दीदी। कहत रहिन हमरे घरे नौकर चाकर हैं। नौकरवन कहाँ चला गए? नौकरवन कहाँ चला गए? कहत हन जाई पानी वानी ले आई। हाँ, नौकरवन से नहीं मंगाई लिहिन। अच्छा नौकर चाकर, अच्छा हमन के लगे बैठी नोठी नाही, बतियाई तियाई, नौकर चाकर से कहे चाहे ना कि जा पानी ले आवा। नौकर के ऑर्डर दे लियावे दिए। हाँ, ऑर्डर दे चाहे ने। ऑर्डर देबै नाही किहिन है। पता नहीं नौकर छुट्टी पे गए का उनकर। का होई जवन बहाई। अब नहीं लियावत हैं। चल लियावे दे। देखा कथक पानी देती है। ला भौजी हरा पी ले जा तू सब पानी वानी। ला लइके आई है, तोहरा सब बिना तो इतना हम व्यवस्था करे है। कहत रहे जानू भौजी, हाँ। हम पानी नाहीं केहू के देती, त भौजी हौ तू सब, यह बिना पानी लइके आवा है। हमरे घरे नौकर चाकर लगा हैं। तब नौकरवन से कह दे हो तू दीदी, का करे तू परेशान हो, पानी दाना लेके ओहने छुट्टी चला गएन। छुट्टी चला गएन? छुट्टी होइ गवा बा, ओहने के छुट्टी होइ मांगे हन, छुट्टी कइ दिया। हम का जा भाई, कोनो चीज जानत हो, घरे कोनो बात होइ जात है, उन्हों सब के केहू कहा कि शादी परा बा। छुट्टी हो, कुल नौकरन के छुट्टी होइ नहीं, वो ड्राइवर भर हएन। अच्छा, ड्राइवर भर। ड्राइवर भर हएन, और ये सब हैं जौन घरे में एक झाड़ू पोछा सब चीज करई वाला, खाना साना बनई वाला, में समय हमें परेशानी जानू। अच्छा। तब हला पी ले जा। नौकर चाकर हैं, कैसे भाग मारत हैं लो? हाँ दीदी, हाँ दीदी। छुट्टी पे हैं भौजी हरा। चला अच्छा, हला। पता चल जाए। उ तो पता चल हला, अच्छा, पी ले जा तू सभी, ला। अरे बा, डिब्बा लेगा हम, देखा, प्लेट नहीं रखा दीदी। अब ओहने नौकर है, पानी सानी देत रहे न, अब हमरे देव नहीं आवत रहे, अपन हम डिब्बा रहा, अपन चली और डिब्बा हाँ, वैसा ही तू कहूँ देहे नहीं हो तो का जानी। तब। ला, पी ले, पी ले जा, जा। पहले प्लेट में निकाल के लेके आ, चल, डब्बे ले चली, है ना दीदी? चला जा तब दीदी, तू जा, जौन भाई कुछ कही होई ले, तो हमसे तब से पिए खा है। हम जाई, इन सभी हमार मजे मजे के मिठाई चापी दें। ये सभी ऐसन हैं, चापे परी रही हमार मिठाई। ला दीदी, अब पाए आँखी से देखे हैं नहीं भौजी हरे। हाँ, गरीब सरीब हैं ने, आँखी देखे नहीं हैं। चुराई ली का? चापत हन, कैसन ने चापत हन, देखत के हन क्या? पहले पिया के दिया थे। पी ले। एने ओहरे चापत हन, पता नहीं का करत हन, ये चाप चापी। अरे भौजी, अरे पियत गऊ? तब पियान बा है, पी है। अच्छा, कोहो, ई त हम कुकुरवा जवन जुठारे रहा धरर किचनवा में से निकाल के ओके लेत आवा। हाय मोर माई रे, तू कुकुरे के जुठारा नहीं क्या हुआ हमन के पानी पिए बिना? ओके हम कहे रहे बेटौना के, चला गन कोचिंग, उ कुल टरे में लगाए के डब्बा में नमकीन बिस्कुट धरे रहन, ई त किचनवा में जन कुत्तवा जुठारे रहन, बिलरिया हुआ रहे, चाट लेहे रही, हम उहाई लइका पी लेत गऊ। तब पी नहीं लिया पानी। अब कैसन कुल पी खाई ना आवत गऊ? अब तो नहुलगा रहा, बढ़िया आवत रहा, हमसे पावा खाई लिया जवन हाँ, वो कुकुरे की खा लिया, खिया दिन दीदी। दब एगो भाई दे तार सबके घरे, अंदर से ना घरे में लइ जाए, धई दे टाली बे। आय मोरी माई रे, कैसन कुल बेगिया में चोराए हईन यहने बनी। हमार भौजाइये चोट्टिनिउ हईन का हो? नाही तो हम कहाँ लेहे जाबे रतिया घरे, हमरे यहाँ नाही मिलते, जानू दीदी, तुम्हारी लई लेहे रहे। आय मोरी दीदी, तू ही करे आई हो, चोरावत हो। चुप रे, अपना ना खा तू का? ले चल घर में खवात ना। तो दुनो जनी मिलके चोराए होबू ना? नाही, ये ना लेहे रहन, हमारे हम ना दीदी, हम ना चुराए है। तावा बहिनी, एहन कुकुरे के जूठ नाही बचा, बिलारी के एहने खाई खाई बता चोरान बेगी में पहुँचतई मान, तब से चोराई उलिन एतना से नेलुआ हमार। ये नहीं कतौ जात ही ना, बस चुरावे चुरावे इनके रहत है। राम, राम, राम। कतौ कुछ वहीं चुराई लेही। एहन के बेग बाहरे रहाई देई, घरे में जात पता नहीं का का नाई लेही। राम, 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 राम। इतना एहन बतावा, ऐसा नहीं ना हमार बतावा, दूसर रिश्तेदार में का, हाँ? रहे, जान जान वो गबहू नाही कीन बैठी है नी, थक गई है। इतना बड़ बड़वार है, सुन हुनका नाही बोल बा, पता नहीं कहती कि हला दा लोटा बासन कुल लइ जाई रख दे, अपन गिलास उलास, तू सभी बहिनी पाए हो, चपबाओ कि हो, जूठ मूठ लइ जाई, ना देब, ना दे, के छी, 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 एक एक के पूछे न बता, हम भूल के दइ दिहा, एने के खाई चापिन चोराऊ ली। सबसे बैगा चेकिंग करे गई है। सबसे बैगा चेकिंग के इतना ये संकी है, बताओ, इतना घर दुआर महर कौने काम के जवन बा है? हमार सबे के मड़इये बल्कि सही बा, जैसे सेन्हेलुआ रख के बोधना ही जेकरे जितना ही रहत उतने कंजूस रहत ना। बतावा, कह कुकुरे के जुठारा भल भैंस, कुकुरे के जुठारा लेके आई है, दिन पानी पिए भी। कुकुरे जुठारा पिया दिन हमने के। इतना गरीब है तो हमने कुकुरे जुठारा पीबे दीदी। हाँ। ए छोटका, हची देखत हो, कितना वीआईपी इनकर बेड बा है। अरे हाँ दीदी, मन करता उधर ही जाई। वाह, कितना अच्छा लागत तू तो और पसारी जात हऊ, तुरंत ही आऊ। अरे दीदी, एकदम देखत हो, इतना मस्त का यार, इ तो इतना बढ़िया बेड बा एकर ना, कि जना ही बैठत हो, धास जात है। तो दीदी, हमें ना नींद लागत, मन करता सोई जाई। तो अब जाए मामा नहीं करता दीदी। चलिए, आज की सोई लई। आहा। वाह, क्या आनंद है। कितना बढ़िया लागत है। इ त एप्पा जौन बा है, दीदी और नंदोई सोवत होई त बड़ा बढ़िया सोवत होई, धस जात होई वो सब है। हाँ दीदी, सही कहा ना? कितना सुकून के नींद सोवत होई। सही, खूब बढ़िया लागत है। हाँ। बड़ा बढ़िया लागत है। मन करता ही सोई जाए, जावे न करी का दीदी घरवा से। हाँ, मन त ऐसे करत, तब ही उनका जात ही वहाँ दी, अब मड़ई में कहाँ दीदा लागे उनका, हाँ? चला, कह देवा जाए दीदी से ना, जौन उनकर नौकरन छुट्टी बा है ना, उन्हें छोड़ दे, हमने रख ली नौकरिया पे। सही कहत हऊ। ना दीदी? हाँ। सही कहत है ना? सही कहत हऊ। चला ना, कहत जात जाए, हाँ। कहत जात जाए ना, तबे जौन नौकर चाकर हन, तब से छुट्टी खाए, और चला कह दे, उन्हें के पता नहीं कितना पगार देत हैं, पता ही नहीं बा है। पता ही नहीं। पता नहीं कितना पगार देत हैं ना। देत तो होबे करी। अब 4-6 हजार, 5 हजार, 8 हजार देत होई। जौने मिले तौने हमने, हाँ, हमने दिए अपन। कमाई देही, तब हम सब जौन बा करबे, पैसा कतौ काटत है। हाँ दीदी, ऐसे कुछ झटकू लेब, चोराऊ लेब हमने। हाँ, हम सब कुछ चोराऊ उराऊ लेबै। तू ही ज्यादा चोराऊ, तू ही चोराऊ। रहबै तो ऐसे से कुछ कमाई और बिचवा में लहाए रहबै ने। हाँ। हाँ। तब तो हमने का ऐसे ऐसे रहे, हमने मड़ई बाटे। हम ना वैसे घर बनवा लेबै। तो देखा यार, फूल उल कुल धरे हैं। अरे दीदी, देखा तो, ए दीदी, देखा तो। मोबाइल नहीं है। वीवो के मोबाइल है, देखा तो। कितना महंगा मोबाइल बाटे, बाप रे। ते 1 लाख का दाम लिखा बाटे, चुरा लेगा दीदी। तू चुट्टी होत हऊ। तो चुरा तो आदत पड़ गया। अच्छा, चला, लइ ले, लइ ले। यहीं रख ले। हाँ, हाँ, लइ ले। जाए लगू तो रह जाऊ। हाँ। चला, ठीक बा, लइ ले। जवन पसंद होई, जवन लइ ले, का करी, उनकर यहाँ आजाद हइये, कुछ ना कही। ई मोर दीदी देखा था हुआ। ये देखा, टैबलेट रखे हैं। हाँ, बड़ा बढ़िया मोबाइल है। मन तो बड़ा अच्छा दिखात है दीदी, बड़ा बड़ा। हाँ, बड़ा बड़ा दिखात है भाई। हमने तो ऐसा ना आँख नहीं देखे है। कहाँ से आँखी देखी, लेकिन मत ले छोटकाई। हाँ, ये ना ले, ई मत ले, पकड़ाई जात जाबे। हाँ दीदी, बहुत बड़ा चुरावे वाला काम होई, ओके चुरावे। अच्छा लागे। लेकिन दीदी, बहुत लालच लागत है। लालच लागत है ना? नहीं, मतलब, चला मंगाई जाए ना दीदी से। हाँ, तू ही चुरा ले, तू ही चुरा ले, तू नहीं। नहीं, ना चुरावे। तू चुरा ले, तू नहीं। हाँ, देखा था, अब कैमरा लगवाए हैं। अरे भैया, हम तो मोलिया रख दे। ला, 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 ला। आ, देखा था, वही पर देखा, देखा तो कैमरा लगवाए हैं घरे में। हाँ दीदी, हम वहाँ देखा दीदी, बाद में देखेंगे। हाँ। तब से हमने एक महीना में जावे तो दीदी भुलाए जाइए, पता नहीं जल्दी। एक महीना के बाद तब से भरे में कैमरा चालू करी, तब से सबसे रवाना हो जाए। देखी, तब से हमने रवाना हो जाए, अपने घरे चली जावे। हाँ। पैसा जट छोट के। तब लइ ले, तब का, तब लइ ले, तब से एक महीना भरे में, तब से वो बिसर ये लइ ले। मोबाइल भर ले ली? हाँ, मोबाइलिया रहाई दे। यही मोबाइलिया लइ ले। हाँ, मोबाइलिया लइ ले। हाँ, ओके रहाई दे। और कुछ तो नहीं रखे हैं। और कुछ नहीं देखाता है। चला जवन बा है। अरे माँ, मन करता ही रह जाई दीदी, जाए मन अब चला, अब कहाँ रहा 2 दिन अभी रहा, अब आवान बा तो फिर चला काम धंधा हुआ ही सोए। हाँ दीदी। सोए दीदी, आप कतौ चली जाओ, कहीं आवा जावा जुआ, यहीं करे बिस्तर अब सो जा भाई। हाँ। यही सोआए हम हो सभी। हाँ, अपन दीदी रन जाइए, अंदर सोइए। हाँ, तय सोई हो ना, से कहे जाए, अपन कतौ सोई रही, मच्छर उच्छर काट ले, रच के काट दीदी ना कटवाई ले, हम सबे रच के मच्छर काटा थे। हमने भौजाई ही आई है तो। हाँ, तो भौजाई करके बढ़िया व्यवस्था ना करी। हाँ। चलो ठीक बा, तो तब दीदी जा। हम जात ही, देखी दीदी का करत है। जा देखा दीदी का करत है, तब से हम तो हम मोजी ले जाई, ड्रेस बैगवा में भर ले। भर ले, लेके जा। लेके गई छोटका मोबाइल। देख ले का चीज हमहू जवन बा है। हियाँ डब्बवा में का देखात है, बड़ा बढ़िया बा है। वाह। निमन का बा भगवान, देखी खोल के का का बा है। पता नहीं केहर से खुलबउ करे। मन कहा तो खोल के देख लेई का, देखी अच्छे खोल के। एमे चूड़ी उड़ी बा है। भौजी, तू यहाँ का करत हऊ हो? कुछ नाही दीदी, है देखत रहे हमका, देखिए मन। आय मोर दलर, ई त हमार हौ सिंगार चूड़िया उड़िया कुल कंगनवा उंगनवा, तू का करत हऊ यहाँ? देखत रहे दीदी, हमका अच्छा देखिए मन का बा, बड़ा बढ़िया देखात रहा, डब्बवा अच्छा लगत रहा, हमका अच्छा देखिए। चोरावत तोरावत नहीं रहू? नाही दीदी, हम चोरउबे, जब पागल हऊ तू का दीदी, जवन बाई, हम बताओ, हम चोराए सकी त का कौनो चीज? और अच्छा नंदा के घरे में हम चोरउबे? चला के तू सभी का तो ढूढ़ा ढाढ़त हऊ, भाई डब्बा देखत हऊ, भाई एहर सोहर करत हऊ। देखत रहे दीदी, तोहार बढ़िया घर दुआर है, बेडवा त अइसन गद्दा बिछाए है ना, धाँसि जात रहे ओला रे। और का ना? तब तक तू और नंदोई सोत हो, ई में धाँसि जात हो। धाँसि जाई था कि हला अकेला जे धरा जहाँ से लई आई हऊ। हाँ, वही तो ले है। भौजी, ले धरा। यहाँ न आई हन हमरे बेडे पे, बतावा, गर्दा माटी लगावत हन बहिनी, भौजइये हमार जवान हन। कहत रहे दीदी, कुछ बात तोहर से करबे रहे। बतावा। कहत रहे ना कि तोहरे घरे त नौकर चाकर लगई हन। हाँ, लगा त हइये ही त है। केतना नौकर चाकर के पैसवा देत हूँ? ओके का करबू भौजी, पूछ के नौकर चाकरन के? अरे पूछत हई रच के, जैसे जान सुन ले। अरे दीदी, तू यहाँ आ गया, हम तो वहाँ बाहरे ही रहते हैं। अरे नौकर चाकर के जो गाड़ी चलावत हैं, उनके 25,000 महीना देत ड्राइवर के। और झाड़ू पोछा खाना बनवे वाली के? खाना बनवे वाली के 10,000। उ खाना भर बनावत है, और जौन पोछा लगाए, बर्तन माजे, उ 15,000 लेत है। अरे बाप रे। और जौन संडास धोवत है ना, उ कचरा गंदा चीज है, उ 30,000 लेत है। हाय बप्पा रे। तो उ पूछ के का? करेजा फाटत है। तो दीदी, हम कहत रहे दीदी ना, कैसन बात रहा कि जब सब छुट्टी पे गवा हैं, तब जाए तो छुट्टी पे रहा तो कहबे मत करे, तो हमने के जवन बा है कैला, हमही सब अपन करा करबे। हाँ दीदी, हमने रखला दीदी के हमके। अरे भौजाई हरा, पहले ई सुन ला, तोहई सब भौजी हम मनई जे जाने के भौजाइये आई हैं, संडास धोवत हईन और बर्तन माजत हईन, घर पोछा लगावत हईन, हमार ओथा होए, बदनामी होए ना। तो का भा दीदी, हमने घरे के मनई है, कर लेबे घरे के काम समझ के। और तू सभी कई पउबू कि ना कई पउबू, हमार जौन मनई लगा हन, वह तो बन्हनी हन, निजू हन, अगर तू सभी छोड़ के भाग जाबू तो बतावा, तो हम फिर वहन के हेरब। अरे नाही दीदी, बतावा से तोहरे ऊपर विश्वास नाई बा हमके सभे के नहीं। ऐसन तो बात करत हो जिसे हमसे काहे। अच्छा, ओहन के जितना पैसा देत हूँ, हमन के आधा ही देबू, तब उनसे करबे। हाँ। विश्वास बा छोटका, अगर जैसे तू सभी यहीं रह जा, भाई लोगन हेरे कोहने बहिन के गैन ओहने करत का हैं दुनो? तो भाई लोग सबसे बताई देब ना कि हम सब यही काम करत है दीदी के यहाँ। हाँ? बताई देब हमने। बताई दे फोन लड़का बच्चा खोजी, भाई लोगन हमार खोजी। अरे, बीच बीच में हमने छुट्टी लेके चला बीच बीच में छुट्टी लोगे, जैसे तार काम करता वाले चला जाता है, हम सब बीच बीच में चले जाए का दो दिन भर फिर आई जाओ करबे। चलो भाई, ठीक बा, ठीक बा, छुट्टी वालन के हम हरकब ना फोन कइके, तू सभी चला जा। अच्छा ठीक बा, चला, अरे बर्तन उर्तन माजा धोवा जा, जा। अब कार चालू करा, तो तोहई सबके 20,000 हम महीना देबै। चलो ठीक बा, 20,000 हमार, 20,000 ओन्हई ने? नाही, 20,000 में दुनो जनी लेबू के 20? हाय मोर माई रे, गला बेच दे। अरे 10,000 कम बा है। दीदी, 30-30 हजार दे। हाँ, तो के 10,000 देबू। उ संडास धोवत, संडास धोबू? नहीं। धोए परे, नहीं। संडास तो ना तब बता तू हो छोटका भौजी। अरे दीदी, 50,000 दे देबू ना, धो देबै। 50,000? नहीं, अच्छा, संडास 10,000 में के तोहार संडास धोए? ओके धोए परे। नहीं। नहीं। खाना भर बनउबे और साफ करबे, बस ओकरे बाद कुछ नहीं। ये दीदी, पैसा देबू ज्यादा तो संडास धो देबे। हाँ। चल, अच्छा। 50,000 देबू तो धो देबे। आय, ओहन के कमाई हम 30,000 पे देत हई, संडास धोए बिना। तू आई हव 1,50,000, हमके एकदम मर गरीब बनउबे हव, का लखा तो चली के लूट पुट नंदिया के बैठी। अच्छा, चलो ठीक बा, चलो तहा बर्तन सरतन कहाँ बा है? चलो माजी धोई दे है। संडसिया कितना गंधात है। तो का भवा? बोधा मत करा, चला अब जौन बा, हम सब काम करत जाई, इनका चला बर्तन सर्तन चला भाई, 100-200 संडासे में और बढ़ाई देबै वहन से, ओके धोए परे। ना अमीर हैं, 100-200 से बढ़ाई हैं। जाए हमने ना धोबै संडास। चल अच्छा बर्तन तो धोई हमने। चला। सब संडास न धोबो तो सब रखब न। हम ई कार भरा जक हम धोब। धोबू कि नाई? का? संडास। कम एके दिन। चल, कइ लेबै, उ कवन दिक्कत बा है ऐसे? धोबू ना? बढ़ाए देते कुछ पैसा ना। चला दीदी का हम धोई लेबै। चला ठीक बा, चला बर्तन तनी के बताई दे तो सब कुली, अउ अपन झाड़ू पोछा बढ़िया से करत जत जाओ। आय मोर माई, देखो दीदी, देखो दीदी, इतना बर्तन एक दे दिया। इतना बर्तन धरे हन माजे बिदा छकहर, बतावा, हम सबे इतना अपने कभऊ बर्तन माजे नाई, राखी नाई दे, बतावा, कुल ऐसे खाई खाई जौन कुल बर्तन धरे हन। हाँ, जौन बतावा, कनी कहिया के माजे, ई तो हमार माजा ना कह जाए छोटका। माजा फटाफट। माजा अच्छा ना मजबू कर है। खाली तो हम ना यार, बस चुरावे के चक्कर में रहा तू बस। अब तू ना ऐसे कहबू हमके। हाँ, माजा जल्दी से। माजा जल्दी से। माजा फटाफट से, चल दूसर काम कराए। चल अच्छा, हाली हाली माजे। तहार ना बस चुरावे वाला ध्यान रहत है, जाबू बस लपर लपर देखबू कहाँ का सामान कौन बा है। तो तू ना लेबू का, ऐसे करत हूँ? घर में चलबू तो तू चबबू कौनो चीज, तू ना लेबू का? हाँ, तो दीदी माज ला, खलिया जाई ना। तू तो लेबू। अब हम अकेले माजे टाइम ना लागे। जरा आपको न ले, हमके ऐसन कहत हैं। ये देखो तो हमार हाथ पिराता है। हाथ है। हाँ दीदी। दीदी कजनी केहर हैं। हाँ। और पैसा कुछ चाहत रहा। तो है? हाँ। अरे दीदी से मांग लो। पता नहीं देही कि ना देही। और अच्छा से चल हाली हाली मजाई जाए, तब तू छोटका वाला धोवत रहा, तब हम जाई जौन बाहर के घरवा में देखी दीदी कहाँ हई, ना? तू हो ना दीदी, चुरावे तोहार ध्यान रहत है। नाही छोटका। अब दीदी एडवांस ना दे तो तू जब एडवांस मांग ले। अच्छा, एडवांस ना मांगू तो घरे कैसे काम चले? एक महीना पगार भाई, एक महीना के बाद होए। हाँ, मेहनत बात होबे करे। तब आज तो पगार होत नहीं भाई, तब से बिचवा में एडवांस मांग ले, हमें से खर्चा नहीं चाहत है। वो अपने से भले खाए पिए बिदा देही तो हमन के लगे पैसा रहे चाहे ना। निकालबै, मांगे तो मांग लेना, निकालबै तो। जात है देखब, रही तो मांग लेब, ना रही तो निकाल लेबे, का करी? इतना पैसा, रज वाला पैसा बा नहीं, का उनके पता चले का? अच्छा, जब हम, तू माज के जा, हम धोत ही, तू जा निकाल लेबे। इतना पैसा उनके पता चले लगे तब तक चलबे करे, तब तो घरे में एसी पे उठा लगा बा, का कहते हो, कैमरा लगा बा, कैमरा तो खोली एक महीना के बाद में। हाँ, कैमरा तो लगा, कैसे निकलबू? कैमरा लगा, तब से कैमरा में एक महीना के बाद खोली, तब से घरे में तब बिसर फिसर जाही तो है जौन में देखते ही रही। अरे देवी, कैसे निकलबू? कैमरा लगा, लेकिन देख जाही का कहीं? कुछ ना कहीं, चला तब से बिसर जाई, तब से फिर हमसे मिलाई उलाई लेबन से। चला तू धोआ, जाई देखी कहाँ है दीदी। जा, जा, जा। हाँ? इनहू के ना काम में मन नाहीं लगत है, चोरावे पे जीव बात है। जाए देखी, हाथ धोआ ले फटे से, हमहू खलिया जाए, नहीं तो लपर लपर जीभ करत रही, का पाई का चोराई लेई। से फटाफट धोइ ली हमहू, खलिया जाए। इनका तो रुकी हम दीदी की है ना, बस चोरावे, चोरावे, बस का चोराई लेई। दीदी नहीं देखात हईन यहाँ रूमवा में, पता नहीं कहाँ हईन दीदी। इतना घर बने दीदी, पता नहीं कौने घरे में रहत ही, पता ही नहीं चलत है। ई त जवन बा है पैसा बा है का एमन भाई, बड़ा बढ़िया जवन बा है बेगिया देखात है, एमन बा माल पानी में जन देखी त। बात है। का रे भौजी, तैं यहाँ का करत है? कुछ नहीं दीदी, आई रहे ऐसे देखत रहे बेगिया में, हम कहा देखी का बा है। तो बेगिया से का जरूरी बा? आई हो हमार बेग से ढूंढत ढाढ़त हौ, का बेगिया में बा? तो का बा बेगिया में? हम का जानी बेगिया में, हम का ऐसे देखत अरे रहे। पैसा कौड़ी गहना गुरिया कुल धरे है, तो तू आई हो बेग देखत हौ कि बेगिया में का बा है? केथा भी नहीं आए रहो। ऐसन बा दीदी ने, तोहे हेरत रहे, नाई देखू, देखानू तू, तभी बेगिया हम कच्छे देखी का बा है, तो जानू दीदी कुछ काम रहा। कौन काम रहा बतावा? कहत रहे ने, हमन के जौन बा पैसा दई देतू एडवांस, पैसा नाही बा है लगे खर्चा उर्चा, एडवांस दई देतू, तो ओकर बाद पगार तो एक महीना के बाद होए। तो चला एक ही महीना में लूहू। अरे नाई दीदी, काम बा बीच में ना, हमके पैसा दई दे, बहुत जरूरी बा, जैसे कौनो भी चीज घट गवा, कैसे ले दे के कहाँ हमसे पउबे, लड़कियन के भा, और लड़कियन का कुछ पैसा वैसा हम हमसे दे देखा, देबे। हम नौकरन चकरन की इस तरह नाई देत। जब महीनवारी पूजा था, 5 दिना, 6 दिना बीता, तब हम पगार देत है। भाई भौजाई हो, तो सब खर्चा पानी दे देत है। चला ठीक बा, है दे दे। कितना दे देई? अरे जवन दे दे, 10,000, 15,000, 20,000, जवन देइ क होई, जवन दे दे, जो एडवांस में का। चला, 10,000 बा है, और तोहे भरे के नाई लेके बा, छोटकी के देइ के बा, आधा छोटकी के दे दे, 5-5 हजार ले ले, जानू। 10,000 दिहु है दीदी? तब का? चल अच्छा, तब दे दे। महीनवरिया हम देब ना। चला ठीक बा। आधा छोटकी के दे दहू। चला ठीक बा, लइया था, आधा छोटका के दे देबै, आधा हम ले लेबै। तब? तब और घरे लड़कियन के पैसा दे देबै, लगाई देबै। हाँ, आधा ऊ दे दे छोटकी के, आधा तू ले ले, तो महीनवारी जब पहुँचे तो पैसा पगार तोहार सबके देबै। चला ठीक बा है, घरे में आई गई हैं। देखा, एहने के कैसे भौजाई हइन, हम विश्वास करी। अब आई हइन हमें हेरै, तो बतावा, हमार मलिकाना के बेगै उठाए के चेक करत हइन चैन। एहने कैसे विश्वास करी, बतावा। चला देखी तो गइन देत हैं, का करत हन, जनी बर्तन ही माजत रहीन। एहने दुनौ के कहे रहे कि संडास बाथरूम सब धोइ देहे। बतावा, एहने संडासौ नाहीं धोए हैं। पता नहीं का करत हैं। हमार वहाँ नौकर चाकर इतना बढ़िया सफाई करत रहेन, संडास धोइ दें और घर रूम सब चमकाए रहें। पता नहीं हर कौने चाल का हमारे भौजइये साफ करत हैं, बताओ, संडासौ नाहीं धोए हैं। हाँ, घरौ देखत है, नेवर कैसे लीपे पोते हैं, न साफ सुथरा कुछ नहीं। फिर बड़की भौजी के दिहा, एहन के एक्स्ट्रा पैसा चाहता। बतावा, 10,000 दिहा, दुना मिली लाई ले, आवा बाथरूमे में, संडासे में, तो वहाँ वो छाँट होता। बतावा, उल्टी छाँट कुल होता है। ए, छी, छी, छी। चली देखित पहले बा कहाँ बड़की। कोहो, बड़की भौजी तो देखाता ही नाही न। आ छोटकी बा है, पता छोटकी बा, बड़की कहाँ चली गई, नाही देखात के कब्बे खोज में है। ए छोटकी भौजी, छोटकी भौजी। का दीदी? अरे बड़की भौजी नाही देखाता। हम का जानी कहाँ गइन, हम तो पैसा मांगिन है एडवांस। पैसा मांगिन है? कहिन ना कि देहर घरे लगाऊ लड़कन बच्चन के, तोरे भैया के खर्चा। ला, ला, ला। 10,000 एडवांस दिया तो। लागत फरार होइ गइन। 5,000 तोहके दिहिन। हमके पैसा कहाँ दीन है? 5,000 कहा छोटकी दे दे, 5,000 तू ले ले, दुनो जनी अपन लगाई दे। देखा, माई और फरार होइ गई। माई ना फरार होइ जात ही, इनकर ज्ञान मन ताय करते, बड़ हईन, लेकिन का करी, ऐसन काम करती ना, गरियाक मनोई करत है। अरे दीदी, ओके मइवा कब्बे खेरत ही, देखात नाहीं तबई। का करी, जेठान हईन, रियाक मन नहीं करते, लेकिन ऐसन करतब करत ही, रियाक मन कर देत है। बताव। पैसा बताओ तू, दू, हमके ना दिन फरार होई लइके। इतना बढ़िया हमार नौकर चाकर टाइम से पैसा कौड़ी लेत रहेन, अपने कामे जात रहेन, उहन अपन चला जाए घरे टाइम से, आवे टाइम से। एहन बहिनी भौजाई हईन, एहने बताव, आनी तानी काम करत है, गए संडासे मुँहा छी छी, अरे बाप रे, उहाँ देख के छाँट होता नेकुरा, आ नेकुरा एकदम बदबू देता है। बतावा ला, पैसा लेके फरार होइ गइन, हमके देबे नहीं करिन। अब कैसन बेग ओग लेहे हऊ? बेग ले ही हम हो जात है। ओ नाहीं देखात है, तू जाबू? हाँ। द देखी बेगिया त। का देखबू दीदी? द देखी बेगिया, पहले बेगिया में। आय मोरे छोटका, हे ई तू का चोराए हऊ? ए दीदी, हम ना चुराए हो, नहीं, जेठानी जी चुराए हैं, बड़की दीदी। ऐसन बहिनी है बड़की जनी, बड़की भौजाई हमार, एक एक गुलदस्ता बता चोराए माई के घर लेन हमका, हमार बेइज्जती करवावत हैं। बतावा, यहाँ के बता का का चेक करी, बता एके चोराए लेन, और कुछ तो नाहीं ले हैं। आय मोरी माई रे, हे ई बतिया कवन चोरा रहा? दीदी, हम ही दई दे तू, हम ले जाए, हमरे यहाँ मड़ई अनिहार रहत दीदी। ओके तो कहा था कुल चोराए रहे, तो बतिया तो मजन लगा तो तहीं चोराए रहे का? हाँ दीदी, अनिहार रहत है ना, बतिया भर हम ही ले रहे ना, कुल वहीं चोराए रहे। ई बत्ती मतलब मड़ई में बारह बिना ये लेहे हैं। हमें यहाँ दीदी मड़ई बा है, अनिहार रहत है, के दे तू बतिया तो बार बार देखी। देखी और कुछ तो ना लेहे हैं। अनिहार में कैसे टोई टोई जा। आय मोरी माई रे, हमरे बतावा, एसी के रिमोट लेहे हैं। आ? हम ना चुराए दीदी। ई के चुराए बे रिमोटवा? और नहीं, नहीं चुराए, नहीं। एहने त एकदम चोटी निकर गेन, अब कुछ नहीं ने। आय मोरी माई रे। अरे दीदी, दे तू चाकू बड़ा बढ़िया करे बा चाकू है। के चुरा रहा ताई क्यों? हम ना चुराए दीदी, लेकिन दे दे तू। अरे, ई केतने काम के चीज बा है। एके रात के लाई कोल्हरी त अगर केहू मिले त मारे, काटे, छाँटे बिना लेहे है। और ताव लगत ऐसे सब्जी चीर लेइत है। तोहने हमार बतावा, मेसी के रिमोट, बत्ती और रथा गुलदस्ता, हमार चाकू, एतना सामान तोहन चोराए है। रे राम रे राम रे, हम नाहीं जानत रहे केहने एतना सामान हमार बतावा चोराए दीदी, हम नाहीं चोराए हैं। बतावा, हमार चार चार सामान एहन चोराए लेन, एहन के हम का कही अब? हाँ? एके दे दीदी बतिया। नाहीं, ले, ले, धर अपन बैग से मुड़े पे भाग, यहाँ से भाग, तऊ भाग। बाप रे। जो बाप से। अमीर है नखे, लाइट बंद। लाइट। जो, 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 ते भाग, भाग यहाँ से भाग। अरे राम रे, एहन अइसन हइन, एहन केतना हम भरोसा ऊपर करे रहे, एहन एतना सामान हमार चोराइ लिहिन कि कुछ केहू बनाई सुने अब हैं कि भौजइये चोराइ लिहिन, नाहीं रहिन, नौकरानी बनी रहिन, चोराता चोरौता रहिन। एहन के भरोसा नाहीं भइया, दुनो मिली फरार होइ गइन, जाई अपन।